यह देखा, हमरे बड़की जिज्जी अबहीं सोइन के नाई उठी। का बताई, बड़की जिज्जी के ऊपर हमें रिसिया लागत है। एक एक थरिया भरी भर भात खाए ले हैं, 10-10 बजे भर सोइहैं। कुली काम घर के हमें ही करे के परत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठो, सुबेर होई गए। बड़की जिज्जी, ला गुदगुदी लगाई, बे उठ जाई। गुदगुदी लगाई। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हे भगवान, हमरे बड़की जिज्जी का होई गए, उठत नाई है। गुदगुदिया लगाइन तब्बो नाई उठत है बड़की जिज्जी हमरे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठा बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, हमरे बड़की जिज्जी का होई गए? हमरे बड़की जिज्जी मरी तो नाई गई? अरे मोरी मैया, हमरे बड़ी डर लागत बा। बड़े जने, ए बड़े जने, दौरी आओ जल्दी से, देखो बड़की जिज्जी का होई गए। जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लेटा दो, गद्दे का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। बड़े जने, ए बड़े जने। ई का भय ललकी, काहे चिल्लात बा? बड़े जने, बड़े जने, जल्दी आई देखो बड़की जिज्जी का होई गए। का भय ललका, का भय? जल्दी आओ बड़े जने। जाई देखी भैया लोग, काहे का ललकी इतना जोर जोर चिल्लात बा? बड़े जने, ए बड़े जने, दौरी आओ जल्दी से। काहे ललका इतना जोर जोर गोहरावत है, गोहार मचाए है? बड़े जने देखा, बड़की जिज्जी उठते नाई है। का जनी का होई गए हमरे बड़की जिज्जी का? का होई गए का मोटकी का? सोवत तो बा हमरे जान मा। केतना गहरी नींद में हिया सोवत है कि कब्बे नाई से जगाइत है, न जागत है, न हिलत है, न डोलत है, न बोलत है। हमें तो लागत बा कि कुछ होई गए बा हमरे बड़की जिज्जी का। यका का हुए मोटकी कहिया, जौन वह भतवा चार चार थरिया भर भर खात है, वही का नशा भय बाय। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, उठो। चिंकी माई, ए चिंकी माई, उठ रे। चिंकी माई, अरे रे मोरी माई, यकर तो ससवे नाई चलत बाय, लागत बाय कि हमार मोटकी मरी गए। ललकी, हमार मोटकी मरी गए का रे? अरे हमार बड़की जिज्जी, काहे हमें छोड़ के चली गयो बड़की जिज्जी? के हमें देखे, के हमार ध्यान दे बड़की जिज्जी? अरे हमार चिंकी का अम्मा, काहे तू मर गयो? के हमसे झगड़वा करे, के कुल घर कमवा करवाए? अरे हमार बड़की जिज्जी, अबही हमरे एको लड़के पड़के नाई रहे। जब हमरे होइए बड़की जिज्जी, के खिलाए रे बहिनी? अरे हमार मटकी भले मर गइस, अब हम होइ गयन आजाद रे भैया, भले मर गए रे मटकी। अरे हमार बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी। अरे का होई गे अंगनू बेटवा, मारी चिलगोहारी मचाए है सुबेरा में से। अरे हमार चुगला काकी, हम आज बहुत खुश हई। अरे हमार बड़की जिज्जी। का भय अंगनू, सुबेरे सुबेरे चिलगोहार मचाए हो, ठीक से सोहू नाई दियत हो। मिसराइन तोहर बड़की जिज्जी गई गाय बचाई के। अरे बेटवा, का भा दुल्हनिया का? अरे काकी, मोटकी चली बसी, हमार पिंड छोड़ दिहिस। आज हम बहुत खुश हई काकी। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार मोटका दुल्हनिया, काहे इतना जल्दी मरी गयो रे दुल्हन? अबही कलिए कहे रह्यू तोरे सबका पकौड़ी खवइबे बहिनी, लेकिन पकौड़ी नाई, तेरहिया खवइबू। भले मरी गइस रे हमार मोटकी। अरे हमार बड़की जिज्जी। आय, ई ललकी काहे रोती बाय? तू भले मरी गयू रे हमार मोटकी। अरे भले मर गइस रे हमार मोटकी। अरे ई कौन रवाई रोत है तू? अरे चिंकी क माई, अबहीं तू जिंदी हयू? 2 घंटा सोए का हो गए, तू हमरे मरे घोषित कइ दिहो। अरे नाही चिंकी क माई, हम तुहे मरे के नाही घोषित कइ दिहन। अरे अबहीं दुल्हनिया तो है सही सलामत, तब्बे तो हम कहेन, इतना मोटा मेहरारू इतना जल्दी कैसे मर जाए? अरे ई ना सोचो तू कि इतना जल्दी हम मर जाब, जाब तो तुहू के साथ हम लइके जाब। अरे सात फेरा लेहे हई हम, सात फेरा, और सात जन्म तक तहार साथ छोड़ब नाई हम। अरे चिंकी माई, हमहू तुहे मोहाइत हई, तोहरे साथे हमहू सात फेरा लेहे हई। सातों जन्म मैं तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो फिर खाता रहूंगा तेरा मार। सातों जन्म मैं तुझे करता रहूंगा प्यार। अरे चिंकी बप्पा, तू हमें सही इतना मोहात हो? हम तुहका बहुत मोहाइत है, बहुत। का बात ही है, बड़े जने बड़की जीजी के बहुत तारीफ करत है। हमें तो विश्वासे नहीं परत बा कि चिंकी बप्पा हमें इतना मोहात है। बहुत तू बदल गए हो चिंकी बप्पा। सही राम दे गंगा माई कसम खाओ कि हमें बहुत मोहात हो। सही राम दे गंगा माई कसम, तहार कसम, तोरे माई कसम, तोरे मौसी कसम, तोरे मामी कसम, तोरे सबके कसम, तुहे हम बहुत बहुत मोहाइत है। जरूर हम पिछले जन्म में कौनो बहुत बड़ा पुण्य किहे रहन, तब्बे तोहरे अस मेहरारू पायन है हम। जब तो चिंकी बप्पा हमें इतना मोहात हो, तो एक ठो हमार काम कइ दो तो हम जानी कि तू हमें बहुत मोहात हो। बोलो मटका, तुहे खातिर तो हम चांद तारा तूल लाइब। चांद तारा नाई चिंकी बप्पा, आज हमार गोड़ा हथवा बहुत पिरात बा, यही मारे हम उठत नाई रहन। यमहा का बात है मटका, चलो तहार सुई दवाई करवाए लाई। सुई दवाई रहा दे चिंकी बप्पा, सुई से बहुत डर लागत है। यह घर के कुल कमवा कइ लियो आज। और कुछ नहीं चिंकी बप्पा, हमरे मोबाइलिया रिचार्ज करवाए दे, जने वल्ले वल्ले पिक्चर उच्चर देखा करी। मोटका, हमरे लगे पैसा कौड़ी नाई है। जाओ, तू अबही कहो है कि हम तुमसे बहुत प्यार करित है, हमार कसम खायो है, लेकिन जब तू हमार झूठी कसम खाए होबो तो तू मर जाबो जल्दी। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।